अब तो तोहरे घरे जा पतोह तोहार आई है, तो कैसे बोलबे, तोहार पतोहिया सुने? पतोह बीच में हम का करे पड़ब? हाँ, तो तू ना परबे ना, दुनिया में बहुत मनई हैं हाथ बटावे ताईं। तू परबू, हम का करे पड़ी के पतोह बीच में? हम पतोह तो छूट दे देब। हम जब टी शर्ट पहिने थे तो ओका वो टी शर्ट पहिनाओ, वो जमाना रहे ना, वो पहिने वाले। और साड़ी पहने वाली मिली तो का करबू? वो साड़ी पहिनबे ना करे, जो के बूढ़ा ना पहिने तो साड़ी पहिने। मार पहनबू टी शर्ट का? आओ, ले कह दे, तोहार बच्चा जौन मन कहे तू खुले आम पहिना, हमरे वास्ते कौनो तुम्हें दिक्कत ना होए। और बुढ़ऊ इतना सीधा साधा मिल जइहैं तो का बताई। अरे छोड़ा अपन सबके बात, दूसरे की बात तू करबे, हमार तोहार भाई बहुत लंबा बा, तू अबहीं अपने सोच लेत है यार, ये कौनो बात या? आपन ना देखा ना, आपन पीछे पिछड़ावा अबहीं। अबहीं जौन दुनिया में आगे आवत बा, ओका देखत चला। काहे से अगर पीछे मुड़ के देखे लगा तो दिक्कत होई, आगे से आवत रहा तब ठीक रहे। पतोह बनौटी न करे, ढंग से पहिरे ओढ़े, टी शर्टे पहिरे, लेकिन